हे आजी, अब दियो रुपयवा, फोर दिहन अंगुरिया। अरे, ई बड़ी खराब बिटिया बा, एकर रोज रुपया चाही। रहे दियो, ना दियो। हमार पापा अइहैं संझा तब उन्हीं से मांगब। अरे जाओ कलबुट्टा से मांग लियो, अपने माई से। जैसे कलिया कलूटी रही वैसे पैदो कइ दिही करिया कलूटी। हे आजी, एक ठो गाना गाई? नहीं, हम तोहर गाना सुने बिना नाहीं पटान हई। हमार मम्मी छोट रही त इहे गाना गावत रही। अरे हो देखो हो ज्योति, हे छोटकी पतोहा, अरे हो देखो, कहत ही हमार मम्मी छोट रही त इहे गाना गावत रही। अरे ये महतारी लगे नाहीं रहत बा तब कैसे जानत ही हो? अरे, आजकल के लड़के बहुत होशियार होते हैं। काहे, पापा फोनवा से बात कराए रहे त मम्मी हमार कहत रही कि हम छोट रहन त इहे गाना गावत रहन। सुनाई आजी, कौन गाना हमार मम्मी छोट रही तब गावत रही? अरे बताओ, आजकल के लड़के कितना कलजुगहा होत हैं। महतारी लगे नाहीं रहत ही और फोने से इतना चीन्हे ही महतारी का। अरे खून खून का असर होत है, ई खूने का असर हुआ, खूने का। हे चाची, सुनाई मम्मी छोट रही तब कौन गाना गावत रही? ये एकर आज गावे का बहुत मन कहत है, हम नाही कह दिहन तो कही चाची से पूछे। हाँ, सही बात है। अच्छा सुना दो बेटा, सुना दो। ऐसे बैठ जाब तब सुनाइब गाना। हे आजी, गोड़वा फिर से दबाई दी? नहीं, रहे दियो, अंगुरी फोड़ के निहाल करियो, अब गोड़वा बाकी है। ऐसे ऐसे दबावा करब अपने आजी का गोड़वा, गनवा गावा करब। देखी माता जी, पोती वोती कितना सेवा करती हैं। अरे मीठ बलना, तू तो सोचत ही कहूँ हमरे ना बिटिया हो जाला, बुढ़िया फुसलाए रही। अरे दादा, तू बड़े दूर का चली आयु। काव बरबरात ही रे आजी, तू है ना? अरे चुप रहो रे, तोरे बड़ी बात आवे लाग। भी यस बोलत है, तब महतरिया गचरा घाय रे घाय बोलबे टाए टाए। ना बांस यस आवाज तोरो भतो कहो काव। अरे रहने दीजिए मम्मी जी, अभी रोने लगेगी बिटिया। अरे तो रोने लगेगी तो हम नहीं मोहाई थे। अरे हमहू मोहाई थे, भले बोली थे। बिना मोहिए के राखे रह गए लगे। अरे बुढ़िया, हमको सब पता है, कहीं हमारी भी लड़की हो गई तो ऐसे उसको भी नहीं मानेंगी। बड़ी खतरनाक बुढ़ी है। हे चाची, का बरबरात ही तू ना? अरे बेटा, कुछ नहीं बरबरा रहे हैं, वही कह रहे हैं गाना गाओ तुम, हम सुनने के लिए खड़े हैं। हे आजी, तू टोना बरबराई लियो चाची, दोनों जनी बरबराई लियो जसको टोना। ये काली कलूटी बिटिया का सांप का कान है। हे चाची, फिर कानी का बरबरानी टोना? चुप रहो रे, दिमाग खराब करे है टोना टोना कई कर। महतारी लगे तो नाई जात कहत हो। अरे शुरू से यहीं रह गई ना, तब नहीं कह रही हैं। करे तो अपने मम्मी लगे नाई जाबे? जाबे मम्मी लगे, पापा कहत रहे ले चलब। अरे दादा रे, नतिनिया बड़ा नीक गोड़ दबोटेली हो। अरे ये बुढ़िया दो धार में चलती है, कभी तीखी कभी मीठी। ए आजी, एक ठो खीसा कह दिया। ये रोजे रोज खीसा सुनाई लियो, कितना खीसा याद रही? अब नाई याद है, कुल कही भैं जौन याद रहा। तो आजी हम ही गनवा गाई जौन हमार मम्मी छोट रही तब गावत रही। देखो फिर घूम फिर के गाने पर आ गई, आज इनका मन है गाने का। ए आजी, हमार मम्मी हमरे नाव से बूटी पार्ले खोले ही। अरे बेटा, बूटी पार्ले नहीं, ब्यूटी पार्लर। चाची, मम्मी तो फोनवा में बूटी पार्ले कहत रही। अरे वो कलबुट्टा और का कह पई हैं? जौन मेर जानत हो, मेर तोहक सिखाई और का? काहे, हम कह लई जाई थे, देखो, ब्यूटी पार्लर। अरे वाह। ये लागत है नतिनिया होशियार होई हो बड़की पतोहिया से ज्यादा। बच्चा, तू अपने माई से ज्यादा होशियार होबू। तब तो हमार मम्मी खुश होइहैं जब हम मम्मी से ज्यादा होशियार होइ जाब आजी। हे आजी, अब सुनाई गाना? अरे सुनाई दे, नाई रात होइ जाई तोरे यहाँ कहत कहत एक्कै बात। तो सुनो आजी, हमार मम्मी छोट रही तब कवन गाना गावत रही। चाची, तुहू सुनो। हाँ हाँ, सुनाओ बेटा, सुनाओ। ए, हम करिया है तो क्या हुआ, दिल वाली है, हम सबका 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 चाहने वाली है, हम करिया है तो क्या हुआ, दिल वाली है। अरे वाह, बहुत बढ़िया। अरे एक दिन अपने माई का गाय के सुनाई दो फोनवा में। हाँ आजी, सुनइबे। ए आजी, अब दई दे रुपयवा। तुहा दियत दियत छुट्टा खतम होई गा है, अब फुटकर कराई बाद में तब दियब। ए आजी, एक ठो बात बताई, हमार मम्मी घोड़ा पे बैठ के जाली ब्यूटी पार्लर में। अरे बाप रे बाप, घोड़ा पे बैठ के? हाँ चाची, फोनवा में कहत रही पापा से, तो हम चुप्पे से सुन लिहे रहन। अरे ऐसे महतारी बात सबसे नाई बतावा जात। अरे तो क्या हुआ, बता दी तो हम भी जान गए घोड़े से जाती है इनकी मम्मी। हे आजी, देखो हम चश्मा लगाए लिहन, सुंदर लागी थे। यही तो और बैठे बैठे कलाकारी करत ही, नाई नीक लागत ही, निकाल दे चश्मा। हे आ गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। ये काले काले मुखड़े पे काला काला चश्मा गाव, गोरे गोरे मुखड़े पे काला चश्मा नाई लाग है। अरे ये बिटिया भी ना एक एक कॉमेडी करती है। हरदम करिया करिया काहे ले अम्मा आजी। या अम्मा। यह देखो, बोलाइस पुण्यवसिया, अब जीव कच्चा करी हमार। ये अम्मा, इन्हें ज्योति का लइका अस्पताले जाए क है, जाई अल्ट्रासाउंडवा कराए दी, अभी एको दाईं नाई भा है। ई काहे रोत है निमकी? चाचा हो, चाचा हो। हम्मै हरदम, हरदम आजी कहेली कलूटा, कलूटा। अरे ना अम्मा, ना कहा करो। अच्छा ना रो, ना रो, नाई कहिहैं अब। ना रो, ना रो, अब पैसा दिया अब। यह देखो, रुपया पैसा करती बहाना मार के रोए रहल खाली। अरे नतिनिया कलूटा, कलूटा कहीं लगी जौने नजर आओ ना। ए चाचा, जहाँ जात हो हमहू चलबै। अरे नाही, डॉक्टर लगे लइके जाइत है चाची का, चलबू तो वहाँ डॉक्टर सुई लगाई दीहैं। तब नाई जाब बाऊ हूँ। अरे तो जाओ बाऊ, लइके टाइम से काहे देर करत हो? जाओ हो जाओ, छोटकी पतोह तैयार हो जाओ, जाओ। अरे अम्मा, तैयार होइ जाई, वैसे चला जाई कि पैसो ऐसो लागी? पैसवा तो पूछते ना हो कि भैया तोहरे लगे है कि नाई। ए भैया, अरे मने हम पैसा दिए तो अल्ट्रासाउंड करइबो? अरे बड़को के दाईं मन के नैहरे भय रहा, 1 रुपया नहीं खर्च भय रहा हमार। अरे मम्मी, तो दीदी के मायके में हुआ था, हमारे तो यहीं होगा ना, तो खर्चा तो लगेगा ही। लागत है बहाना मार के हम नैहरे भेजे पड़ी ना, हमारी 1 रुपया नहीं बची। अरे अम्मा, पाँचों उंगरिया बराबर नाई होत है, उनके दाईं नाई पैसा लाग, तो सबके दाईं नाई लागी? अरे बाऊ, ले जा अल्ट्रासाउंड अब की कराई दे, दे दी था पैसा, लेकिन भैया जानत हो, हमरे घरे नैहरे में लड़का रोआ था, हमरे घरे ससुरारी में होई भवाई नाई रोआ था। देखो बड़को भेज दिए रहन। अरे बाप रे बाप, बुढ़िया बड़ी चालू है, हमें भी मायके भेजना चाहती है, लेकिन हम जाएंगे नहीं बुढ़िया, चाहे जो हो जाए, हमसे होशियारी नहीं चलेगा। हे आजी, चाची टोना पढ़त रही अभी इनका फीन। अरे पढ़ा दियो ये बच्चा, पढ़ा दियो। एक एक बात कहैली। ये छोटकी पतोहा, जाओ, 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 चली जाओ, जाओ, एक दाईं अल्ट्रासाउंड करा लो, ओकरे बाद नैहरे के दिन तोहरे धई दी। अरे मम्मी, हम नहीं जाएंगे पेट ओट लेकर मायके में, हमको शर्म लगेगी। यहीं हो जाएगा, हम जाएंगे, पुराने जमाने की बात लेकर मत चलिए। ये ना ऐसन करो, हमरे सात पुश्त से ऐसन नाई भा है, जौन मेर होत चला है ओका होए दियो। और तोहरे बाप पैसा वाले बाटे, ऐसन नाई है कि गरीबी है, पैसा वाले मनई घर का हुआ बच्चा, आपन जाओ वहीं होए होए आई तब आयो। और पैसा कौड़ी जाए भाड़ में, हमरे नाई रोहत है, हमरे घर में नैहर में लड़के हुआ था। अरे लाओ बुढ़िया से मीठा मीठा बोल दे, कहाँ हमको यहाँ रहना ही है, चली जाऊंगी इनके साथ देहरादून शहर में रहूंगी। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं है ना मम्मी, चले जाएंगे हम अपने मायके, ठीक है, आप टेंशन मत लीजिए। ये हमार छोटकी पतोहिया दद्दा बड़ी समझदारी बाय, मानी गए। अरे बुड्ढी, हमको यहाँ रहना नहीं है, नहीं तो तेरा कसर निकाल लेते। 4 दिन बाद चले जाना है शहर में, मौज करेंगे वहाँ, पति के साथ अपने रहेंगे बल्ले बल्ले। ए आजी, फिर चाची पढ़त ही टोना। अरे, ये तो कलूटी बिटिया का कान बहुत बड़ा हो गया है। ए आजी, हमहू कुछ कहा थी। अरे चुप रे, तो और कान लगाए रहा ले, बरबरा दे जौन बरबरात है क्यों। अरे नहीं मम्मी जी, बरबरा नहीं रही थी, अपना डेट गिन रही थी। अभी डॉक्टर के पास जाऊंगी ना, तो डॉक्टर तुरंत ही पूछेंगी कि कब का बच्चा है, कितना दिन हुआ, तो वही डेट फाइनल कर रही थी, गिनकर काउंटिंग कर रही थी। अब बिटिया अभी छोटी है, समझ नहीं पा रही है। हे चाचा, हे चाचा, हमार मम्मी ब्यूटी पार्लर खोल ली और नाव धराई ही निमकी ब्यूटी पार्लर हमरे नाव से। तो निमकी नाम तो तहार घर का हुआ, कोनो बढ़िया नाम बताए होती हो आपन। नाही चाचू, हमारी नमवा बहुत नीक है, निमकी मुखिया बनब बड़ी होई का। ए, वही जो सीरियल में टीवी में आता था निमकी मुखिया, वही ये बनेंगी। हं, निमकी मुखिया बनी है ये, बने लायक ही। अरे ना कहू अम्मा, यस के जना बनी जा बिटियावा, भागदार हुए तो। अरे इनका महतारी ब्यूटी पार्लर खोले ही, कलेक्टर बनत ही, वह अनहु बन जाई हैं। अरे भाग रे निमकिया, हमरे जैसा आज गैस बनी के उठ के बैठे परा। अरे बूढ़ा, तुमको पैसा देना है, गैस बनेगा। हे आजी, तोरे ढीलो हियर दी। ए, कुछ ना हियरो ढीलो सीलो, बच्चा ढीलो नाई है। अरे आजी, मोट मोट जुआ है। अरे दादा रे, इतना झूठ बोलत ही नतिनिया, मने हमरे यक्को जुआ मुड़े में नाई है और कहत ही मोट मोट है। देखा अम्मा, नाती नतनी रहे कितना बढ़िया रहत है, कम से कम हंसत तो हियो। हाँ, हाँ, जा अभी तू तोहरे वाई वहू मुहा दादा, चिंता ना करो। सोचत हो दुई अखिया ही करी हैं। अरे कितना रुपया पैसा लागी बताओ, चलो दी। कितना लागी हो ज्योति? अरे हमें क्या मालूम, हम नहीं बोल सकते हैं कुछ। अरे दादा रे, अरे मीठा बोले नहीं, नाई कुछ बोलत ही रे पप्पा, ई बड़की रही फटाक से बेचारी बताई दे कितना चाही। अरे इतनी मक्कारी नाई, बस सोचत बा हम का करे, काहे चाही, कितना चाही, कितना नाई। ए चाचा, आजी फिर टोना पढ़त ही। चुप रहो रे, अच्छा भाग जा, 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 कहूँ खेल जा। टोना पढ़त ही, टोना पढ़त, तोरे बहुत सुनात है। ये बताओ हो पुण्यवासी, मने तोहर देर नाई होत है? दे दो अम्मा 8-9 हजार रुपया। अरे या बाऊ, 3-4 हजार में काम निपट जात है, तू 8-9 हजार मांगत हो। अरे कहूँ सरकारी अरकारी में ले जाके अल्ट्रासाउंड कराओ चाही, कम लागत है और सरकारी डॉक्टर बढ़िया डॉक्टर होत है। ऐसन है अम्मा, जैसे बड़को के साथे करे रही, वैसे सबके साथे करे कोशिश ना करो। फटाक से दे दियो जौन कहे है। ये भैया ही करती कहा जात है, सूरत नाई कीरत देखे चाही हो। सूरतिया नाई है लेकिन बुद्धिमान बहुत ही बड़की। जौन दे देत रहन चुपाई मारे ले लेत रही। अरे बुढ़िया, भी हमको जवाब देना होता तो इतना जवाब तुझको देते कि क्या बताएं, लेकिन सोचते हैं हमको शहर में जिंदगी भर रहना है, क्या जाए जवाब देने। तो इहो जाने लियो अम्मा, पाँचों अंगुरिया बराबर नाई होत ना, केहुम कम लागी, केहुम ढेर। और तुहें दिया खो दियो नाई, चाहे कोनो दोस्त दोस्त से मांग ली। अरे नाही दादा, हमें दोख पाप नाई लियाक है, अपन हम दोख पाप नाई अपने मूड़े पे लियब। अब हम ना देई रुपया, और कुछ बने बिगड़े तो यह कहब अम्मा पैसवे नाई दिहे रही। हम जाइत है दादा, लाइके देई जाइत है। बैठी जाई बाऊ आराम से, गए अम्मा, लावत ही अब रुपया। देखे अपनी माँ का, जैसे बड़ी बहू को रखना चाहती हैं वैसे हमें भी। अरे चुप रहो, चुप रहो यार, कहाँ यहाँ ज्यादा दिन रहे का है? दिमाग से काम लियो, चलबू शहर में हमरे साथे रहबू, 4 दिन सहि लियो, का करे का है? अरे वही तो, वही तो सोच कर चुप रहते हैं, नहीं तो हर बातों का जवाब हमको आता है। लेकिन हम सोचते हैं जिंदगी भर बाहर रहकर ऐश करना है, क्या करना है, थोड़ा सहि लेंगे इनका। अच्छा बताओ निमकी बिटिया, काव लइ आइब तुहा करती, जाइत है डॉक्टर लगे। Kinder Joy. अच्छा अच्छा ठीक है, लइ आइब किंडर जॉय तुहा करती। हे चाचू, जब लायो ना तो आजी का ना बतायो कितने खुआए। पापा किंडर जॉय लेके आवल है, आजी पूछेली कितने का रहा, पापा कहि दियाला 5 रुपया का है, नहीं तो आजी बोली कि इतना महंग ना खियाओ। देखो लड़िको, जानी कहाँ है आजी खाल अपने। अरे अरे, कहिए ना, हंसी लग रही है, बहुत होशियार बिटिया होगी सही में। तब्बे तो चाची हमार